जाई देखी तो का करत है, गेहूं चावल पिसावे का है, घरे आटा उटा हबै नाई है। काल धोए रहे किनकी या मकरा, देखी जगाई तो सोवत है का? का हो होए? हट बे। का होए? हट। ज्यादा पी ले है का? के बे? मड़ई। मड़ई, मड़ई, चल देबू सबेरे सबेरे का चल, चल। कैसा बरे आ गया है? फालतू बोला जी। चुप। चुप रहा। कहाँ सोई जाए सारे, घर छोड़ के इतना बगिया में सेवारे में सोवत है, तब चल दे, कह के मुंह बना। घरे में ना तो आटा है, ना पिसान है, चावल गेहूं पिसावे का है, ना धोए है। हम एक ही चीज ले जाब, चाहे चावल ले जाब, चाहे गेहूं है। एक चीज ले जाबा? नहीं, एक कौनो ले जाब, मूड खराब कर दे। दुइनो ले जाए पड़े। हम एक चीज ले जाब, बताओ का ले जाई? दुइनो लेके जा, चावल गेहूं दुइनो लेके जा। दुनो ले रात दिन पी ले बना टाइम तो हमेशा सुसुआत रहबे। दुनो लेके जा, जना देखत क्या है, एकदम लुल्ल होइ गया है, दुनो कैसे ले जाए पाओ? वो धंधा वही करे है, लुल्ल होइ जाबा। बताओ वाला। भगवान करे ऐसे मेहरारू के न दे। भगवान करे ऐसे मनसेधुआ के न मिलाए। न दतुइन न कुल्ला भेजे बे चक्की पे रे। ए, के घरे न जावे चाहे। जाई। अरे पनिया उनिया लियाउ बे। अरे। काय है नरियात है? घुसियाबू भीतरे में पानी मंगाए ना। भीतरे में घुस जाबो। 18 दाई खाए के अबे नरियाए बैठा है। पानी ले जा, ज्यादा बहस न कर हमसे। दे। लेते आई, देखात ना है का? हाँ, दे जाए, मुंह शुद्ध होई। दे हमार पानी। आखिर पेजी पर ले, है। ले चल, आव, आव। कहाँ ले चली? अड्डा पे हमरे। हम शौचालय दे पीछे से। चल रख, हाँ। रख, पानी रख। कहाँ रखी? मुड़वा पे। बैठा। ये रख। यही रखी? हाँ, रख। अच्छा, रख बे। रखी? हाँ, रख। अब जा। कहाँ जाई? हरे जा, हरे। देखा भाई, खड़े हो, देखत क्या है? मिलाए उलाए तो नहीं, नहीं। मिलाए होई ससुरी के धोते मान मुँह करिया होइ जाए। सही है। सबेरे सबेरे कचर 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 सोए में आफत कई देत हा। भगवान करे ऐसे मेहरारू केहू न मिले। जीव चली पिसाई दे नहीं भाई, बंद कई लतियउबो करी, अकेले का करा। चली देखी हमरे धन्नो क हवा हुआ बा। चला यार, चलई बा तोहका पिसान पिसावे। सब आटा गेहूं पिसावत ही, हम पिसाने पिसाऊ आज। चल, लई आओ जल्दी से गेहुआ लई जाऊ बे। ये जाए के बात कन्नी का हेरे ढूढ़े लागत। बहुत ओजन है। हाँ, लई आओ लाद। खाई बर, लाद। खाई। लेके आई यहाँ त बावन दाई नरिया बैठा है। खाई बरे नहीं, हाँ। खाई बरे न कहू बहुत ओडन है। लादी। करई बरे ओडन देखा दो। हाँ, लाद। बिरात जे फलाने के दमाद नहीं, हमसे खराब केहू हबो नहीं है। एका टान के लाडे। एका तान देई? हाँ, लाड। कैसे तानी? देखी तो, कैसे तान जात हा? मूड़ ऊपर कैसे? पीत लेहे है नटई भर। लत। अच्छा रख, ऐसे अंदर। बउबा है का? ना बाबू, जैसे मन कहे वैसे रख। देखा, हम लदवा न कर चले जाबे। ले ला, ला, चल ला। अरे मोर माई रे, एको लड़का नहीं है कि लदाई दे। ये दहिजरू के नाती रोज पी लेही त हम अगले जी एक लगाए रही। ला। लादी? हाँ, ला। अरे माई रे। बस। हाँ, जा। अब जाई? हाँ, जा। जा, कहूँ चौके ओके जे रास्ता में। जा, अब झंगुआ तल के रखे रहे, जा। नहीं पी के आवा। ये ससुरी, यही कहे के करे सहूर ढंग त बा नहीं। बाबू माई कन्नी का सिखाए के भेजे यहाँ, कन्नी कौने मेहरारू पाला पर ये काम ढंग से करे के सहूर नहीं बा सारी सुरी के। तू कहाँ भागी जाती है? खड़ी हो। बस। चल, अब ना गिरे। अरे रे। दुलही जलेबिया बिचाई पिया मेलवा में, ले अइहा गरम होई तेलवा में। साला गड़बड़ तोड़ दे ससुरी, एका ई हमार धनवइयो कभो कभो गड़बड़ा गया था। चल खड़ी हो, जब देखा तब सौतीन रहा। बैठ जा। चली? चल, चल। खाई पार्टी करी, तब चली घरे। चली, पैसवा तो मिलिन गया, आ कमवो होइ गया। चली, आराम से कहूँ मार के दू चार पैक धुनगी। लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे। ठीक है, तो आइए। दे भैया, खिया दे दे। ले। पैसा दो 500। बस, ठीक है ना? हाँ, ठीक बा। चलो ठीक, चलता हूँ मैं। का हो गजोधर, का है? कहाँ जाता? ए, जात रहे, वो कोई दे, कुछ काम रहल। अरे, तोका हम हेरत है, या देखा, मलवा लियाई है ये। सही? हाँ, या देखा। कहाँ ले हा? बहुत लंबी का है। जवन अपन अड्डवा है। वो अड्डवा बहुत तगड़ा है। झिंगरुआ खिए। हाँ, झिंगरुआ का अड्डा बहुत तगड़ा बा। आवा चली, कहूँ चुप्पे से मारा जाए, ऐसा देरे चली केहू देख न पावे। का मरबा? यह, अरे मलवा पैक सैक बनाई, पिया खावा जाए। हाँ, हाँ। केहू बताया ना हम तो सोचे केहू मारे कहा हियाँ। केहू बताया ना तोहका बताई देत है। हाँ, ठीक है। तो घरे बताई देब ना बस। बस थारे। बस का? वो मेहररुआ देहे रहे गेहूं पिसावे घरे। हाँ। ए, बेच के माल खरीद ले है, ओका पता ही नहीं चली। आवा पी खाए चली। हाँ, ठीक है, चलो ठीक। चल, चली, बढ़िया बिया, देख। देखे कौनो चुराई ना लग जाए सारे के अंदर। पता नहीं। नहीं, केहू देखा तो बात नहीं। अब यहीं बैठा जा। हाँ, ऐसे ही बैठ। बैठ। हाँ, ऐसे। ए, बढ़िया बिया थी भाई। अरे राम हो। तगड़े से बनाए। खोली जाए। गिलसिया उलिसिया। अरे यार, गिलसिया भूल ही गए। इंदरुइया लाई चल रहा गिलास तो घरन भूल गया। चला छोड़ा ससुरी गिलास मिलास, मारा गोली। अब ऐसे गोली कैसे मारी? दुन्नो जने ऐसे सम्मर पिया जाए, बस बात खत्म। ठीक है, पिया बहुत तेज चढ़ी। घरे वाले जानी जाई, उनको बहु घरे। जब सारे चढ़ाई दी, नहीं रे, बिगड़ जाई हियाँ को। चढ़ाई दो, वही कोई तू चढ़ाई, वो कोई। हियाँ पेलन बाबा बिगड़ जाई ही, चढ़ाई दी। पेलन बाबा नहीं कहिए, ठेलन बाबा बिगड़ जाई, कोई तू चढ़ाओ, कोई तू। ऐसे चढ़ाओ जात की सारे, ऐसे चढ़ाओ। रुक, रुक। ले पेलन बाबा दुई बूंद तू ले, डिहरी माई दुई बूंद तू ले, ओकरे बाद दुई बूंद अगरा पिछरा। हाँ, अगरा पिछरा हो गया। अब आवा अपन लोग मारा जाए। प्रसाद आटे के इधर बिगड़ी हूँ गई ना। हाँ, ठीक है। नहीं, पेलन दादा बहुत तेज बिगड़ा थी। पेलवा उगारे थिन पेलन दादा। हाँ, तो यही तो कहा था, समझाई लिहा तू। अब हम तू मारा जाए। हाँ, ठीक। पहले तू मारबे, पहले हम। पहले तू मारा, हम ना मारब। हाँ। रात्रि चढ़त गया क्या बहुत तेज? हम तो फिर ना पीबे, बहुत तेज चढ़त गया। बहुत मजेदार दारू दे दिहे। चलिए यार, झिंगनुआ लागत बा, ब्रांडेड कंपनी उठा लिया यार। ब्रांडेड? अरे एकदम ईमान गनगना यार, ले मार। बहुते चढ़ल जाए। बहुते चढ़ल। अब तू पिया। मार जल्दी। यार। वाह, वाह। झिंगनुआ लेकिन इनाम दे वाला काम करे भाई, इनाम दे वाला। हेला उस बिया नहीं। भले तुम मारो तुम। हाँ, सही, सही। जगना उगना लिया यार, जगना उगना। झिंगनवा तो अपने मेहरारू से बनवाया, कहे तो हम आज झिंगू बनवत है। झिंगरू तलाए। हाँ, कहे पियो, पहले पियो। अरे पियो। अरे वाह रे वाह। अड़ाई ना चाहिए गोल। रे वाह रे वाह। बस का ढेर ना पिए, ना तो समोसा हो जावे। सब सारे पूरा शीशी पी जाओ भाई। पूरा नहीं गई, पूरी समझ गई के। आज पूरा पी जाओ। हाँ। कवन दिक्कत, गोहूँ बेचे यही। गेहूँ बा। किसी को बताना मत। हाँ जी, बे। गेहूँ बेचे, गेहूँ। अपने दम पर पिए। चली फिर अब घरे की पीते जाबक दिन भर। एक पैग और मार ले। हाँ, मार ले, मार ले। बस ओन्ने धइ देबे कल खा देना, चाहे पूरी चुके डउके कल का पीबे। हाँ, ओन्ने। गाजा नहीं कहिए बस। आराम से बढ़िया से, ऐसे तो। मगर हमका लिया चल। रस्तवा कहाँ का बे? चल, चल। ये देखे हमारे साइकिलिया कहाँ चली गई? साइकिल, ए साइकिल, यही है का? आवा चली घरे धन्नो हम तू। अरे राम हो। का यार, उ अगवा वाला पिपरवा के पेड़वा न सरवा आगे जात बा, न त पीछे जात बा। पैडिल मारत मारत सारे करेजा क बाती फूट गई। ए राम। अरे राम। देखी काहे जात रहे। खड़ी हो। लंगड़ी मारे नहीं, यही ससुरी जाए का है। नशा ज्यादा होई जीभ लागत बा। चल। गाँव में पलटवा इहाँ का उलरा? भाई, मार भाई, मार भाई। हट। इहाँ का उलरा बे? हट। ए, आबे। उधर आ ना भाई, बता दो। हट। मारा जोत। भाई, का रहा, दूध ज्यादा चढ़ गया है ना। हट सारे, हमका भंडारी पागल समझिया का बे रे? हम भंडारी पागल ना हो, संतोष पागल है। मारन मारे सरऊ छिन्ना फाड़ दिए तुहाई हम। जानत है ना हमार नाम का है? संतोष पागल दुंडा। मारे बे बासन आसन जवन है, जल्दी जल्दी। खेतों गेहूं वहूं गाँव पिसावे देखी, आवा तो होता है कि ना? गेहूं पिसावे के रहन का? तोरे गेहूं पिसावे के रहन का? का कहा बचवा? तो गेहूं पिसावे के रहन का? हाँ, तो पठेत रहे हैं। तो हमें पे उठन का है? कहाँ? वही कोठरिया पे। अरे बचवा। उनका उठावत रहे तो उठता ही नहीं रहे, न गरियावत रहे उनको। 10 जना के नाती पठाए रहे गेहूं पिसावे, हम कहे जा चावल वावल पिसाए और जाते ही घरे हमारे मेहरारू बोलाए, जल्दी जाते। अबे कुछ, अरे बेटवा चला तनिक देखाई दे हमका, देखी कहाँ बा गिरा। अच्छा, चला, अब बाद चला देखी ते। हाँ, चला। आज इनका दहिजरा के नाती कब हम बताई थी। हाँ, चला। हाँ, गेहूं पिसावे, चावल पिसावे, देखी तो। हाँ, वही पिंक धन का है। कहाँ बच्चा? कोठरिया में बा, कहाँ? कहाँ बा कोठरिया? कोठरिया, या भाई, या, या। हाँ, देखा तू उठावा, हमका उठावा, बहुत गरियावत रहा, हम ना उठाओ, उठाओ, हाँ। ए, आए हद रे, ए मोर मावा हो, आए देखा त सही आई, दहिजरा के नतिया गिरा बाटे भैया पी के। अरे मोर बापा रे, ई दहिजरा के नाती के का जानी कहाँ हमार माई बाप लिया के कह दे हैं, हाँ? कि ऐसे जान अकच कह जाए बा दहिना ए, आवे। हाँ? अरे, बहुत तेज गरियावा था। ए, माई बाप हमार कहन कि 2.5 रुपया महीना कमात बा, हाँ? नहीं, नहीं, अब बड़ा सुंदर लड़किया बा, बड़ा नीक लड़किया बा। हाँ? ये दहिजरा के नाती रोज 5 सीसी पी के गिराई भवरान रहा था। गया बे, हट। बतावा अच्छा, हम काहे से अपन लड़का बच्चा खियाई दियाई? ओ, यार, ये गंगा आ गया, देखा, इतना तेज गरियावत है। देखी तो एकर जियरा निकलत ना है, बताई नाती के। वाह, एक बोतल चुबाए आज यार, वाह। कहाँ? वाह, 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 या, या। या, खा, दो कहाँ बच्चा हट, देखी तो? ले बे। या, देखा भाई, हट। थोड़ा सा ना जाबो, हाँ। अरे भैया, देखा तो, अरे माई हो, अरे दादा रे दादा, ए दहिजरा के नाती, तोहरा एक पैसा के लाज नाहीं बा दहिजरा के नाती। के आवे? हाँ? हम ही रे। के आवे? हम ही। और के आवे? पी के आवे, आई, आई, ढनगा, हम ही। गेहूं चावल तो ककारे पिसाब ना। सब लूट चोर छीन लइगा। कहाँ चोर छीन लइगा? वही रास्ता में दहिजरा के नाती का। चोर छीन लइगा के दहनतिया के। दीदी का पिया यहाँ? दीदी। का आटई? ए हमार यही आटे। रट हमार, रट। दहिजरा के नाती का। का करे यहाँ पेलाई? चुप्पे रहे ना, चुप्पे रहे। बहुत मार। चुप रहे। पीबे ऐसे? हाँ, ना छोड़ब। तोका छोड़ देब, लेकिन आपन एका ना छोड़ब। ओका ना छोड़बे? ना छोड़ब। ना छोड़बे? ना छोड़ब। तई का? करेरन मारी का एका? तई का? इतना तेज से मार साहब, बहुत तेज गरियावत बा। अरे, तो तई का? हाँ। पहले तो तई का? तई चाहे आ जा, चाहे तोर बाबू माई आ जा, केहू ससुर न छोड़ाई पाई हमार। बाबू माई आज आवत होतन दहिजरा के नाती ना, तो आज दे, दे, ओका हमका दा, ओका हमका दा, हमका, हमका। हाँ, हमारे काम में आ जाई ना, हाँ। बता, पीबे आपसे? हमारे काम में आ जाई। पीबे? अब ये और पिया। ए, मनई देखत नहीं, एकर लतवा से मारी का दही नाती के? और पिया। कौनो नहीं लखत, नहीं लखत। देखी तो देखा नहीं। आज क्यों नहीं देखा ना बचवा? नहीं, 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 नहीं। हमका पीबे? बता। अब भाई वो बहु मार मारा। जरूरत ना थे, लड़का हमार भूखा मरत है घरे में, आई है कि पी के पाँच शीशी अबे हम, खड़ा है तू। हमका उठाओ रे, तेका आज मारी जौन हमका मारत बसा। अपने पाँव रखो, उठ के अपने पाँव रखो। हमका का गरियावत रहे। उठाओ बे, उठाओ। चला, उठाओ। चल भैया, तब। उठाओ, उठाओ। आ जाओ, पकड़, आ जाओ। उठाओ भाई, बहुत मार मारा बेटा। ए, ससुरे, बड़ गई।